हम कहते हैं, गटइया तोहरे दबा दियो, ऐसे मर जाबू बच्ची। कौन दबा दे, बताई? भाग जाओ नहीं। आय हो माई, एकदम हम तो दुबराइ गएन। गलवा वलवा जैसे एकदम चुचुक के छुहारा होइगा। नैहरे में रहेन सबही मोटका मोटका कहत रहा हम, और हियाँ आएन जब से तब से एकदम से हम दुबराइ गएन। एक जने हैं, उनका कौनो फिकिरी नहीं ना। नैहरे में रहेन, हमरे पूरे गाँव के लौंडा हमें कहत रहे रवीना टंडन। और हियाँ जब से आइ गएन, होइ गएन एकदम झुराए के रहठा। अरे नहीं, एक जने जाति चाहे जौन करे के पड़े, कपार फाटत चला जाता है। यही टेंशन टेंशन में हम झुराए जात ही। लेकिन काव करी, वैसे हमें मनसेधुए मिल गा बाय। मऊ जात ही पहुड़ के करब आराम, चौका बर्तन होबे करे, भाड़ में जाए। मन के इहे कई के देइहे, तो हमहू खाए पी लिया, और नहीं मऊ पहुड़ा बैठब। हाँ, वही में हम झुराए के लकड़ी होइ जात ही। देखी खेतवा ओतवा भवा कि नाय, रात भर से खुलवाए पानी। हे देखा, रात भर साला ट्यूबवेल चलत बा, रातिन से साला एको पानी ना देखात बा। ई सार गड़बड़वा, यानी पनिया चोराइ लिया था ट्यूबवेलिया से। साले के देखा तो किंचो पानी नहीं देखात है। सार गड़बड़वा बहुत सार हरामी बा। गोड़ हाथ एकदम ही फाट जाता है साले, खेत सींचत सींचत गोड़वा बहुत पिराता है। चली मेहररुआ से अपने दबवाई ली गोड़वा, मीज दे, थोड़ा आराम मिल जाए। खेते वेते के चक्कर में परेशान होइ गएन हम रात से यही में है। रात भर साँड़ो ही परेशान किहे रहे। या देखो, हियाँ आराम फरमावा जाता है, हुआँ खेत सींचत सींचत हम मर जाइत हन, इन्हें के एक गिलास पानी लायक दे दिए। हे, उठ रे। आ गया तू कमाई के? अरे राम। यहाँ सौता परा है। का भरे नगिनियन खाना इठत है? तोहे नगिनियन खाना इठत देखात है? कपार फाटत चला जात है, इनका नगिनियन खाना इठत देखात है। हाथ गोड़ पिरात बाय, काम करत करत मर जाइत है। ए, देखो, तू ही लड़िहवा टेले गइन रही है। नहीं, तू टेले गा रहे ना। बनात खात के, चौका बर्तन के करा, झाड़ू पोछा के करा, तोहार नानी? देखो, नानी के ऊपर तो जायू ना, तोहार तबीयत खराब है, सजे संवरे जहाँ पर अपने नानक गया करा जाती हैं, इनका तबीयत खराब ही है। नाही, तबीयत खराब रहे तो सजी संवरी ना। नाही तू सजो संवरा, हुआ कटरीना लगती यहाँ। जा पानी ले आओ एक गिलास। कुछो ना लाओ, जब हम कुछो करते नहीं तो का करे ले आई? हमार गोड़ ओड़ एकदम पिरात है, तनकी बले दबाई दे तो। एकदम हालत खराब ही है, खेत सींचत सींचत। हमार कपार फाट जाता है, ले आओ करुक तेल लगाए दियो किंचा। करुक तेल? हमार फाटत चला जाता है, मोर ओका नहीं जनाता है तुम्हें। अब टंगरा फैलाए लियो, दबाओ हमार गोड़। आई हो दादा, अब चली मेहरारू गोड़ मींजी, हमन के कपार, अरे कपार मींजे में तो गटइया दबा दिया, मर जाबू तू। तो चली गोड़ हाथ मींजी। हाथ तो लगाओ ना, बताई तो है। का करबी रे? तू का करबो? अबे मार के गिरा दिए हम तुम्हें, पटरा कइ दिए हम। ख्यालात में जियत हैं, यहाँ मनई मेहरारू को बार बांधे और सेंदूर टिकुली लगावे, गोड़ हाथ दबावे, पानी भर के दिए, खाना बनावे, साथे साथे रोटी बेले। और ये पता नहीं कहाँ जियत हैं, कौने जमाना में। हुए सारे निहर बसुआ हुए, हम तोहर गोड़ दबउबे? अरे हम यही लायक रह गए ने, तोहर बाप पक्को दाई कही से कि हमार बिटिया ले जा, तुहाँ गोड़ मींजे परे, मूड़ मींजे परे, ये सब ना होए हमसे। चल मींज हमार गोड़ वोड़, तना जोर पिराता है। हमहू न मींजब, हमारो बाप ना कहिस कि जाए हुआँ गोड़ दबायो। हमार बाप कहिस कि तोहार सेवा हुए तो तू सेवा करियो, ना सेवा हुए तो ना करियो। अरे दादा रे दादा, इनके बाप कहिस कि जाए हुआँ गोड़ हाथ मिजाए। वाले तोहार बाप, हमें लागत है तोहार बाप साथ तोहरे अम्मा गोड़ दबावत हुए। का भइरत ही है एकदम से। अरे यही तान हमार बाप ना तनी गठरी भर के लदा दे बा दहेज तुम्हें। तोहार गर्ज हुए तो गोड़ मींजाओ और बनाओ खवाओ। हे, देखो, दहेज, दहेज के हैं 51 रुपया तिलक चढ़ाए रहे, वहाँ गठरी भर के दे बाटे। नहीं। तहार गर्ज होए तो करो। भाई, ऐसे गटइया दबाई दिए तोहार हम। तू हमार गटई दबाबो, अपने औकात में रहा करो, बताइ दीत है। अब का तो गटइया तोहार दबाई दिए, ऐसे मर जाबू भाई। का दबा देबो गटई? भाग जाओ ने। कही तहन चलाओ भगवती कटौनी, बहुत मारब और मूड़ हमार चुप्पे दबाई दियो। नाहीं, हम ना आउब, गिरा के मरबू तू हमका। हम जाए जाना, हम आउब ना। जाओ, कहाँ जाबो भाग के तू? सबका होश ठिकाने लगाए दियब हम। आहव ना दुइ जने, दुइ भाई, एक जने झाड़ू पोछा कराओ, एक जने चौका बर्तन कराओ, हम खाना बनवाओ, सबका होश ठिकाने आइ जाए, घबराओ ना। कई दिन भाग रहबो? अरे बाप, ई तो गरमाए के भाग ले बेटा, भागे मर्दई है। कहाँ गा चवन्नी ललवा? ये सुनो, सब झाड़ू लगा परा बा। बताओ, एक जने हुआँ गायब होइ गए और एक जने के पता ही नहीं ना। वह खड़ा है। यहाँ, यहाँ। हाँ भाई, भौजी। कहाँ मारत रहा चवन्नी ललऊ? चला गए रहन मछरी मारे तारा पे। और हियाँ सुनल झाड़ू मारे के परा, तुम्हें मछरी परी है। झाड़ू लगा दियो हियाँ पूरी। इतना कबाड़ परा है, तोरे दोनों भाई कुछ करे के बाद। और पतियली सही से मांजो, खैंची पे बर्तन रखा है, वैसे हललो हललो करके धर दिया थो, पूरी करिया भई बा एकदम। और आज खुर्च खुर्च के मांजो, जाओ बढ़नी उठाओ, झाड़ू लगाओ। घबराओ ना, तोहर दोनों जने का कचूमर झाड़ लिए हम। हमहूँ नए जीत का मेहरारू कोई। पता नहीं काहे आज भौजी इतना गरमानी है। रोजे सब कमवा भौजी अपने कइ लेत रहे, आज हमका कहे अगर चलो कइ लेत है। भैया ये तो भैया हम बता दे भाई। चल भौजी के ससनवा, यही रे दादा, के महाराज मांजे अब बर्तनवा, यही रे दादा। भाड़ में जाए, हम ना लगाब झाड़ू वाड़ू। खैंची बर्तन धरा पाए, पहले चली आका फूंकी, अपना तो भौजी लाली लिपस्टिक लगाए, हीरोइन बनी अदर रोड चारे। भौजी झड़ुइया लगाए हैं। लगायो? हाँ, लगाए हैं झड़ुइया। जाओ टप मा नीचे कपड़ा भियो है और सब धुल के फैला दियो हमार। हे चवन्नी लाल, यहाँ आओ, एक कप चाय बना ले आओ। ठीक है। और थोड़ा कड़क बनायो, चीनी कम डालो और चाय पत्ती किंचा ठीक ठाक और अदरक भी सही डाल दियो, ठीक है? भौजी हमारे हुकुम का बनाए हैं, चाय के यहाँ बनावे का, चाय नहीं चार चूल्हा आग बनाए दी बस। खियाए दे बनाए के। चीनी कहे ना आवे का, चीनी की जगह नून ना देबे, अदरक के जगह मिर्चा ना देबे। इन्हें हो पीहे तो याद करिए क्यों चाय बनाई दे रहा। अरे जिनगी रियगा होई गे राम, जिनगी रियगा होई गे राम, जब से आइल बा मेहरिया जिनगी रियगा होई गे राम। चली देखी चवन्नी ललवा का करता है। भैया, हाँ, हाँ। आपसे एक ठो बात बतौबे रहने। हाँ, बताओ, बताओ भैया। भैया, हम बतौबे रहन, लेकिन आप विश्वास न करबो हमरे ऊपर। अरे विश्वास करबे, बताउबो तो। भैया, आज हमसे भौजी झाड़ू लगवाइन, बर्तन मंजवाइन, कपड़ा देखो तोरे सामने फैलाई था उनके धुल के, चाय बनाए देहन पीन। यार हमहू आइ गएन तंग। और तू यार मेहरारू से छुटकारा वाली कौनो उपाय बतौतियो। आइडिया है भैया एक ठोरे। कौन आइडिया भैया, बताओ, बताओ। बताओ ना भैया। अरे यार मोर भाई, बताए दे यार, गाड़ी ले दे बक्की तो है ताए। भैया हम सुने ने, हाँ। अगर मेहरारू छुटकारा पावे का है, हाँ, हाँ। तो हनुमान चालीसा पढ़े के पड़े। ससुरहू नहीं के कौनो चुड़ैल भूत लागे है के हनुमान चालीसा पढ़े के पड़े। अरे कौनो उपाय बताओ भैया, नीक बताओ, हम तंग आइ गए हन। एक जने वकील हैं। वकील? हाँ। अच्छा। अगर उनसे मिलबो तो छुटकारा देवाए सका थी। अरे यार, एकदम सही तू कहो। हमारे परिचय हुए। अच्छा। हाँ। तो चलो हमार जौन है तलाक करवाई दियो। चलो फिर, अगर हमें ताई गाड़ी लेबो तब भी चलबे तो साथ। हाँ, तो है ताई ले दिए बिहान हम गाड़ी। चलो ठीक है, हम चलता है फिर। हाँ, चलो भैया, चलो, चलो, जल्दी चलो। भैया, हमका एक ठो बात याद आइ गए, हमका फैयाबाद जाए रहा है। अरे यार, अब चलबो ना? का जाई भैया, हमार फोन आइगा फैयाबाद, हमका जाए का है। हम वकील साहब के लगा फोन कर दिए, तो बतिया के लिए हम बता देब, तू चला जाओ, वहीं जौन पीपर एक पेड़ जाना थे हो, चौराहा पे, वहीं ना थी चाय पे वकील साहब। हमका अच्छी तरह से जाना थे, हम फोन करके बता देब, हमका जाए दो भैया, हमको देर होती है। अरे यार। का हो, 2-3 घंटा पिपरा के लगा बैठा रहन, कौनो देखाने नाय। अब आधा एक घंटा होइगा, अब आदमी बैठे। कौनो अउबे नाय भे। लागत आज हमार वकीलक वकाला होई। कौनो आवत बाय का? अरे वकील साहब, पाए लागी। अरे का भा भैया, का इतना हाफत हो? अरे बातें वैसे है वकील साहब। अरे वही चवन्नी ललवा फोन किहे रहा होइ तोहे लगा। हाँ, हाँ, चौन्नी लाल के तो फोन आवा रहा। वो हमार छोट भाई आटे। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहे चला जाओ वकील साहब के लगा। वकील साहब, हम बहुत मुसीबत में हैं। अरे कौन मुसीबत बा भैया, बताऊ। अरे वकील साहब, हम बहुत बड़ी मुसीबत में हन। अरे कतना बड़ा मुसीबत है बताओ, सबके हल बाय हमरे लगी। अरे वकील साहब, हम तुम्हें कैसे बताई, हम एकदम से तंग आए गए हन हम। अरे भैया बताओ, आपस के आदमी होई, बताओ सब ठीक होई जी। देखी त हम केहू देखत तो नहीं ना, गवाही कान होत है, बेइज्जती होइ जाए बताई दिए तो। अच्छा, अच्छा। मेहररुआ हमार बहुत मारत है। अरे कहूँ तो सबके कारबार है मार खाए वाला। हमार कुछ ज्यादा मारत है। अच्छा। लता ना मुका ना, लता ना मुका ना, बहुत मारत है। इतना मारत है, हगिया का मूति मूति मारे के परत है। कौनो उपाय बताओ तो मेहररुआ तलाक देवाई देते। तलाक लेबो? हाँ। वकील साहब, कतना पैसवा लागे, जैसे बहुत गरीब मनई है। अरे। कुछ कम है बतायो। अरे, होई जाए तलाक बस। कतना लागे वकील साहब पैसा? चलो, आपस के आदमी हो, तब वो 50 से 60 हजार रुपया लागे। 50-60 हजार रुपया? हाँ, आपस के होवे है कि नहीं बता देना, और को हो तो कम से कम 1.5-2 लाख रुपया लेतन। वकील साहब, कुछ पैसवा ज्यादा लागत है, देख लियो, तुमसे थोड़ा कम कर दियो। अब इमहन कौन कम करी, अब इस बहुत कम कर देहन, और आपस के होवे इतना कम कर देहन। दूसर को हुआ तो अब उसे बहुत पैसा ले लेता। तो गिरव धरी तो दिए हम, कतना दिन में हो जाए कमवा हमार? कहा कमवा तो होई जे, 2-3 हफ्ता तो लगबे करे। तलाक ले में 2-3 हफ्ता लागत है? अरे कागज वागज में सब लिखा पढ़ी के साथ वो शादी भई रही ना? हाँ, शादी तो भई रही। तो फिर लिखा पढ़ी के साथ में सब देवे, कबो दिक्कत ना होए। अच्छा, अच्छा, फिर तो ना मारे हमें? नाही, जब चली जाए तो का मारे? तो ठीक है वकील साहब, फिर हमारी काम करे, हैं? ठीक, ठीक। काल मिलबे हम सवेरे। ठीक बा, सुबह कितने बजे मिलबो? साहब, वही 10 बजे मिला। 10 बजे पीपर के पेड़े के लगे बैठा रहबे। हाँ भाई, हुआँ गए रहन, हुआँ देखेन ना तुमका। अरे का बताई, हुआँ हम बैठा रहन 2-3 घंटा। हाँ। कौनो अउबे ना आए भे। अच्छा। तो ओके बाद हम आगे आबादी में बैठन। तो अच्छा। तू आवत रहल गिरत पड़त, हम कहन कौन आफत आवत बा। अच्छा ठीक है, वकील साहब हमार कमवा करवा दियो। निश्चिंत होई के जाओ, तोहार काम होई जाए। ठीक है, ठीक, वकील साहब नमस्कार। ठीक भैया, नमस्ते। चलो भैया, 50,000 के मुर्गा फंसान, अब एक महीना तो बोले के ना है ना। चलो देखी, काल 10 बजे बुलाए है, मिलब वही पीपर के पेड़ के लगे। चलो चली थन अब।